सबेरेन खमा यही, आ एकदम खेत होइ गवा बाटे, बेहन डाले लाय होइ गवा बा। अबे हमरे उनकर सबके पता नहीं चलत। छोटकी हमार पता नाहीं का करत बाटे घरा ई। ई नाहीं जानत बाटे कि हाँ, वो गई अहिन त खाना पानी चाहे कि ना चाहे। या हमार भूख के मारी पेट जरई, आ अपना त भरे होइहीं दुइ टाठी, दम सुतरे होइहीं। अब उनका चलित हम देखित का करत अहिन। इतना तेज हमरे गुस्सा लागत ना, लागे कि ना अब इनका घरे खबर लेब हम। चली बहरिया भर हम अटक के मारी, आ अपना यहाँ दुइ टाठी खाई करे मोरी माइया ताला बंद के है। एकरे समझ में ना आया, अपना पेल के केहरा टहरत होइहीं, अपरबल खाती भई हैं, देखियो कह रही नो। अरे बाप रे बाप, कहाँ गई? अबे तक आई नाई। कब्बे के हम जोहत हई, कहत त रही बहुत ज्यादा समय से आई जाब, अबे तक आई नाई। हेया हम आइ गए, काहे बरे इंतजार देरी लगाउब, हम बोलाए रहत आइ गए ना, का भा बुढ़ऊ? अरे। बहुत आज हैंडसम लागत है। अरे का बताई, हम बिटनू बिक्सी लगाई ले हई। हाँ, तबे गोर गोर लगतई है। हाँ, हाँ। आ तुहू तो एकदम चिकनानी हऊ। अब बतावा, हम तोहसे ओथा करत है, चिकनाब न, ओथा न करब, कैसे त हमार सबके तबे ओथा होए, जोश जुनून होए न। अरे जोश जुनून जिन खा तू, तोहका बरे हम च्यवनप्राश खियाई देब। हाँ। हाँ। चला ठीक बा, मगर हमार दीदी गई रहन पानी भरे, जाना खेते में बेहनी। जा जे अटक के मारा दे रे, तै आओ हमरे साथे झूलना झूल। हाँ। जानत है, जा देवो का। हाँ, लहरिया लूटा हमरे साथे। हाँ, बुढ़ऊ। हाँ। हाँ। केतना हसीन चेहरा बाटइ। हाँ। आ केहू हमरे ऊपर शंका न करे। के करे शंका करे, हम बतिये घुमाए देब ने। अरे कौन कहता है बुढ़ा इश्क नहीं करता है, मगर इश्क तो बुढ़ा खूब करता है, मगर कोई शंका नहीं करता है। सही बात बुढ़ऊ। हाँ। चला बैठ जा, खड़े खड़े गोड़ पिराए लाग हमार। अब तू बैठा जिन। हाँ। तू दुलहिन ओलरा। ओलरी? हाँ, अब तू अरे, चाची दादा साथे का कहथिन, चली देखी त। हाँ। अब हम तोहरे बगैर नाई रह पाए, तू हमरो बगैर नाई रह पाए। हमार सबके कहानी कितना आगे बढ़ गए, केहू जान नाई पाए। अच्छा, ना। चाची बुढ़वा साथे का करत, चलत ही हम ना? बताउब नहीं। केहू न जान पाए हमार लैला हो। हाँ। जानत हो, आ केहू हमरे ऊपर शंका न करे। केहू न करे, हाँ, हाँ। लहरिया लूटी हम तू। हाँ। समझत हऊ कि ना? अच्छा बुढ़ऊ, अब हम जाई नहीं, हमरे आवत होई। अरे कहाँ जाबू अब बहिने, अबे बतासा देखाऊ नाई केहू, तब से चली जाबू तू। अच्छा, भियान आउब ना, तब देखाउब, तब कुल करब। वो पानी चढ़ाए हैं ना, भूखान होई तो अब यहीं वहीं ना पकड़ लेही बुढ़ऊ। अरे पकड़ाई दे रे, 2 मिनट के काम बाटे, जवन बाटे कि अब हम सभे ना आई है इतना दिन बाद, आज चार रोज बाद मिलत है। अच्छा चला, हाँ। अब तोहका पप्पी दे दी, काल आउब तब ना। हाँ? हाँ। पप्पी देबे? हाँ। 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 का बताई हम, चारों कइटिया ग्वार पछवार हेरी ना, ओकर कहूँ पता ही नाई ने। का जानी केहर गई हो, चली देखी ओ हरिया त नाई ने। अम्मी। का भा? के का हेरत हऊ? अरे तोरे चाची के भैया। वो देखा चाची बुढ़ऊ साथे का करत है। अरे मोरी मैया हो, चल देखी त, वो अपने जाना, आज चुम्मा दे देई, अब तब भियान आउब। हाँ? हाँ। चला भाई, चुम्मा से आज कम कम शुरुआत होए। हाँ। हाँ? हाँ। आवा। अरे बप्पा, अरे बप्पा रे, अरे राम रे, अरे बप्पा रे, अरे बप्पा रे। हमार एकदम नुकरा नाक कटाई देता हूँ। घरे केतनी बदनामी होए, का पावत है वो बुढ़वा में? अच्छा, केथा क बदनामी होए? अरे मोरी माई, अब उल्टा फेरी हमका कहत बदनामी, ई बुढ़वा, बुढ़वा के चुम्मा देता हूँ। बुढ़वा के देख, अच्छे, जौन ऐसे देखू है, बुढ़वा के आँखी में कटवार चला गा रहा, वही निकालत रहे, ओसनाई दिखात रहे, तो वैसे कइ लिया ताकि छाँह होएगा तो निकालत रहे, निकालू नाई पाए तो वही भाग गए बुढ़वा। अब का देखो कौन बदनामी करावे, कान ना अटाऊ तो कौआ के लगे खेदे पहुँच जाबू। हम ना देखत ही, आखिर तो जबरी करबे हमसे। कौन जा? हाँ? का आँख से देखू, बताओ, का देखू है? अरे हम देखत है चुम्मा लेत है बुढ़वा। हाँ, ऐसे तोहरे संगे कइले चुम्मा ले लिए तोहर। अरे राम रे, एकरे रत्ता समझ में ना आवत बा। मारा जिन, मारा जिन, सही सलामत रहा, जानू कि नाई? घबरा जिन, आज का आज हम छोटकवा के चलते फोन करब। फोन कह दे नहीं। तोर मेहरारू अच्छी नरपन करत बा। फोन कह दे। बुढ़वा के साथे रातौ दिने टहरत बा। फोन कह दे, तोहर बतिया मनही तब तो फोन कह दे। काहे ना मनही? हाँ, फोन करा ना। अरे आज देखी चलते ही घरे, चल। हाँ, चल, चला। आज हमरे देखी चला। कहाँ ना जावे ना, हाँ, बढ़िया है। अरे, इन्हन के आपस में लड़त हइन, का भवा? समझ में ना आवा, चली देखी ते। चला, चला, तोहका बताई। हे दीदी, गलती होइ गई, अब जब ना अइसन करबे, हम बताओ जिन घरे वाले कान पकड़त है। काहे अइसन किहू? हम खेते में अटक के मरत है, तू दाना पानी लेके आओ है, गई हो बुढ़वा के साथे मजा लेबै। ए दीदी, हम ना समझ पाए, बुढ़वा मीठी मीठी बात करे से ओकरे में फंस गए, अब अइसन ना करब, कान पकड़, हम केहू बताओ। पैसा कौड़ी हम चीज देता है, तोहका जवन खर्चा खोराकी लागत कुल करता है, काहे तू अइसन करता ना, अब ना अइसे करबे। हाँ? नहीं, अरे देखा नाई, हम बेहनौर भरता ही, ई गई बा बुढ़वा के लइके वहू चफनी रही, तोने कहे हम चल तोका चुम्मा देई। चुप, चुप, बड़ी बेइज्जती होए के देखत नहीं। तोका बेइज्जती के लागबे। ऐसे हमार से की इज्जत नहीं लेबे? ये घर में रहला नहीं है। ना लेब, गलती होइ गई, अब कान पकड़ दे, गोड़े गिनत है। चल, घरे भाग, चल, घरे भाग, चल, चल, चल लिया, चल, चला, बेइज्जती करा। आज के बाद ऐसन के हूँ ना काट के बहा ना करब। हाँ, चला। बड़ी बेइज्जती होए।